हेलो दोस्तों, हमरे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम मोमोज की नई ट्रिक लेके आए ही, नए तरीके से मोमोज बनाए ही। अगर हमारा वीडियो अच्छा लागे तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लेइहैं और बेल आइकन का दबाए देइहैं। अवधी भाषा का मोटिवेट करे के लिए हम ई चैनल का बनाए ही। आप सबको सपोर्ट रहे तो हमारे चैनल भी ग्रोथ करे। सब्सक्राइब करे में आपका बिल्कुल पैसा ना लागे। देखा थी तो वीडियो तो सब्सक्राइब कर देवा करें। ई न्यू टाइप के मोमोज बनाए ही। चला आपका हम दिखावत ही कि कैसे बनावे का है एका। और ई बहुत ही आसान तरीके से बने, आपका ना बेले के पड़े ना गूँथे के पड़े मैदा का। एकदम आसान तरीके से न्यू टेक्निक के मोमोज आप बनावें और खाएं और हमरे चैनल को सब्सक्राइब कर लें। मोमोज बनावे के लिए सबसे पहले हम तड़का आपका दिखावत ही। हम 1 चम्मच जीरा, कूटा हुआ साबुत धनिया और 1 चम्मच चना दाल और 1 चम्मच राई ले ही। तेल का हम कढ़ाई में गरम कर ले रहे, तड़का का हम कढ़ाई में डाल दीन। एक मुट्ठी कड़ी का पत्ता डाल दीन। एका थोड़ा सा भून लेबे। और एमा लहसुन और हरी मिर्च का कूट के रखे रहे। लहसुन क्वांटिटी तनी ज़्यादा रखे रहे हैं। लहसुन हम कम से कम 15-20 लहसुन के कलियाँ ले रहे हैं। लहसुन का थोड़ा पक जाए देइहैं, फिर एमा कुछ मसाला ऐड करे का है। आप तीखा अपने अनुसार एडजस्ट करिहैं। हम एमा 1/4 चम्मच हल्दी पाउडर, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर डाल के तनी के फिर भून लेबे का। फिर एमा हम ऐड करब उबली हुई आलू, जेका हम पहले मैश करके रखे ही। आलू डाले के बाद अच्छी तरह एका चलावत हुए भुने। गैस की आंच मीडियम टू लो रहे, जिससे आलू जले ना। खूब बढ़िया भून लें आलू का। फिर एमा आप चाट मसाला, तनिक नमक, भुना हुआ जीरा पाउडर, तनिक गरम मसाला, सारी चीज़ का ऐड कर दें। ऐड करे के बाद फिर अच्छी तरह मिलाए दें। सब चीज़ भुने के बाद एमा आप और चीज़ ऐड कर सकत ही, जैसे पत्ता गोभी, शिमला मिर्च, प्याज, टमाटर सब ऐड कर सकत ही। हम नहीं ऐड किए ही। एकरे ऊपर हम डाल दीन धनिया के पत्ता। धनिया के पत्ता डाले के बाद अच्छी तरह मिक्स कर दे। हमार फिलिंग तैयार है। और ए तरह आप कभो न बनाए होइहैं। अब हम लेहे ही एक कटोरी मैदा। मैदा का हम छन्नी से छान ले रहे हैं और अब एका हम घोल बनउबे, जेकरे लिए हम पहले आधा चम्मच मिर्ची पाउडर, 1/4 चम्मच हल्दी पाउडर, स्वाद अनुसार नमक, तनी के जीरा डाले के बाद थोड़ा थोड़ा पानी ऐड करते हुए एक बढ़िया सा घोल तैयार कर लेबे। घोल आपका थोड़ा सा गाढ़ा ही तैयार करे का है। देख सकत ही हमारा घोल तैयार हो गया। अब एमा हम तनी के लगभग 1 चम्मच तेल डाल देब। ई तेल आटे मूंगफली के, आप जौन भी तेल डावा चाहे डाल सकत ही। एहू का अच्छी तरह बैटर मिला देबे। अब हम जौन आलू बनाए रहे हैं, ओके छोटी छोटी गोली बनाए के और यही बैटर में डाल दे ही। आ ऊपर से हम चावल भिगोए के रखे रहे 1-1.5 घंटा पहले, फूल के रहन छान के रखे रहे, ऊपर से वही कोटिंग कर दीन और एका हम भगोना में पानी रखे रहे गरम करके, उही में धई दीन, भाप से पकाई लिए। हमारे मोमोज तैयार हो गया है। एह तरह के मोमोज बनाओ बहुत ही आसान है और बिना झंझट के आप आसानी से मोमोज का ट्राई करें। वीडियो अच्छा लगे तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लेंगे। एका आप शेजवान चटनी के साथ सर्व करें या टोमेटो केचप के साथ सर्व करें, बहुत ही टेस्टी लागत है, बहुत ही एंजॉय करिहैं रेसिपी का। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। फिर मिलत ही अगले वीडियो में।